चली जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। नैहर अपने जा रही हूँ, पीछे नहीं आना बता रही हूँ। अब जले हुए सैया गिरिस निकले, सैया जी सेल्फिश निकले। का कही भैया बाबू लोग, आज इतना खुश है, इतना खुश है कि रतिया के 3 बजे उठ के आ पूरी सब्जी खीर कुल बना के धई देहेन, अब खाउ लेहे है। और हमरा झिनकू के बप्पा कहते पता नाई है, कहन है कहूँ जायो ना दादा, जायो ना, हाँ। अब कान कहाँ चल गन, कुल काम एकदम तैयार कइ देहे घर का, कुल चकाचक लकालक घरा करे है, हैं। तौने हमें जाए खरते केहरुआ का ना, खूब ढंग के व्यवस्था भई, सोस नहवाए देहन गरम पानी कई के, तब नहाए धो के तैयार होई के बैठी है। आवे बूढ़ा, और झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा चला हमें छोड़ी आवे दादा। हाँ, हमरे भतीजा का बरदेखू अइबे हैं आज। तब जल्दी चली दादा, ना तो हर गहरिन के मने में आ जइहें, तब नाई निक लागी। कान कहाँ रह जाथिन हमरा झिनकू के बप्पा। एक तो हमरे बूढ़ा के इहे आदत बाटे ना कि सूत उठ के कान कहाँ चली जाए, नी सूत उठ के चहिया जैसे पेटवा में जाए वैसे इनका हड़बड़ी मच जाला घूमे खातिर। ई ना तो हम जल्दी चहियो नहीं बनाई सबेरे, हैं, नहीं तो उनके रफ्तार बढ़ जाता जैसे चहिया पिए नी। हाँ, सखी सहेलर के यहाँ। अब सबसे बड़ी बात ई है भैया बाबू लोग न कि ललकी दखनहिया नाई जानत हैं, नाई तो रहन जान जइहें दादा, तो राम जाने जीव के अटक जइहें जीव के। हमरे भाई या भौजी के महतारी बड़ा खर्चा हो जाई, जइहें लुगा दीहें, अरे पठौनी दीहें कुछ। तो बताए नाई, कहन बताए देब दादा, चौपटा नाश हो जाए, अकेला जाब और लई दई के कुल चली आए। हैं, का एक 10 हाथ पगहा लई के जाई, बियाह हुआ हम बेशक लई जाब। अब का पिदिर पिदिर ठंडी के मौसम है दादा, हैं, उहुक झिनु झिनुआ लड़के हैं ना, अपन लड़के बच्चे देखें, हैं, जब तक अप्रैल मई तक जून उन में बियाह पड़ी, तब जइहें लड़को बड़वार हो जइहें, तब कोनो टेंशनो नाई रही। कहाँ है यो हमरा झिनकू का बप्पा? ये तो भला भा नहीं क्या है, अगोरत अगोरत टाइम बीते जाता है। हाँ? का हे लोला लाल के नानी, हे ई का हो दादा, एकदम नथुनी ओथनी हार उर, ई करधन वर्धन पहन के कहाँ तैयार भे हुआ है? कौने गाँव जाए के बाटे बताइबू, हैं? का है ना सासू अम्मा कि हमरे नैहरे में हमरे भतीजे के बरदेखी हुई है। तही नाते सासू अम्मा सब धई के तैयार होई के जात है नैहरे, ठीक है? संझा ले बिहाने आए जाब सासू अम्मा, घर दुआर संभाल लियो, ठीक है? आ पूरी सब्जी खीर बनाए है, खूब चुटुक के खाए लियो ना सासू अम्मा, तोहरे खरते। आ ठंडी के मौसम है, आ सझो संती बनाए है, खाए लियो, खराब नाई होई। नहीं कहूँ ना जाए बाटे नहीं होई है, ठीक है? हाँ, वही शादी ब्याह में जाओ, जब जाए के होई, एक दुइ दिन खरते, हाँ। हमरे कहूँ ना जाए बाटे, घुमौनी करिहे हम ऐसा, महीने में चार दाई नैहरे जइहे, हमरा ना जाए के नहीं होई है, ठीक है? इतना प्यार से बोलत रहे सासू अम्मा, तोहरे समझ में नहीं आवत है, यहाँ नहीं आवत है। बिना झगड़ा करे तू जाए नहीं देतू हमें नैहरे, एक बार के नहीं, हर बार के आगे है, ठीक है? हाँ, तोहार का जात बाटे, तोहार बेटवा लइके जात बा, तोहार का जात है? मने तोहार बेटवा कुछ बोलवइये नहीं है, ये हियाँ मलकिन बनी है। अगर वो यार दहिजरू के पूता लइके चला गए तो जाने भगवान कहत है, हैं? मारा उनके बारह मंड छितराई जाई दहिजरू के पूता। अगर मेहरी की बात मानिन तब बताए थे ने हम। ई का झिनकुआ के अम्मा, काहे इतना सजी धजी है दादा, काहे तैयार भय है? झिनकू के बप्पा हो, तुम्हें पता नहीं है कि आज हमारे भतीजवा के बरदेखू दे आई हैं? आए तो कहे रहन ना, इन्हें तो 3 बजे उठ के कुल करन धरन बनायन खमनी के, आए चिकन करन कुल। और चलो जल्दी बई के उठाओ, चलो हम तैयार है। अरे लाओ खानवा तो खाई ली झिनकू के अम्मा। नहीं, यहाँ खाना ना नहीं खाए का है, ठीक है? वहीं खाना बना बाटे, खाए तब आयो। हैं? ये बिरा गया दे बूढ़ा खाई लिए संझा का। चल ठीक बाटे, हम कपड़ा पहन के आवत हई, हैं? ए दहिजर के पूते, अगर ससुरारी चला गयो तो हमार मरा मुँह देखो, दहिजर के पूते, मरा मुँह देखो। ई का कहत है माई, ऐसन काहे हम किरिया धराए दियल माई रे? मने हम अपने मेहररुआ के लइके जात रहेन, इतना दिन के बाद कहत रही सब जनी यहाँ हिन वा, एकर और कुल बहनउआ वहनउआ, चली तू ही बहाना मिल ली, त ई कुल का करे करे जात है माई, चला जाए नाई देते। दहिजर के पूत, अगर अपने माई तनिको भर मोहब्बत होई तो जाबे नाई, हैं? अगर मेहर मौगा होबे तो चला जाबे, चला जाबे, लेकिन हमार अरथी देखे के पइबा अरथी। चला झिनकू के बापा, हाँ, कौन जरूरी बाटे बुढ़ौती में जिए खाए, चले जाइए, ठीक रही है। जब से हैं तब से दुनिया के नरक करे हैं दादा, कहूँ सुकून से जाए नाई देती हैं। जब मर तैयार रहता तो इन्हें कुल कुल करम धई लिया था, रोगिया दखिया जाती। अरे नाई झिनकू क अम्मा, हम नाई जा सकी दादा तुहें छोड़े, कहू छोड़वाए दियब, लेकिन जनबे करा तू माई कवन किरिया धई दीस, का कहि दीस, कहूँ कुछ कर बैठी तो ओकर जिम्मेदार हम ही होइब, तो हम ई गलती नाई करा चाहित है। अरे हाँ, हाँ, तहूँ तो अपने माई वाला गठबे, अपने मइया वाला गठबे, ठीक है। हमें जिंदगी में कवन सुख देहे है रे, कवन सुख देहे है? नैहरे जाके तो खाली छोड़ के चला आया, तो तोर कुल कुल करम हो जात है, कुल कुल करम है। अपने माई वाली कर और धर, अब की जात है नैहरे तो आइब नाई है। अपने माई की बात मानत है तो यहीं रहो, ठीक है। अपने माई की बात माने, हमार बात तो, हमरे बतिया कोनो वैल्यू है ये नहीं बाटे, तो ठीक है। अब नाई आइब न ससुरारी तो नाई आइब। जब तक ते हमार बात नाई मनबे, तब तक हम ससुरारी नाई आइब, चाहे हमें पूरी उमरिया हमरे नैहर में बितावे के पड़ी। अरे झिनकुआ क अम्मा, ऐसन ना कहो, हमार मजबूरी समझ दादा, हम तोसे बहुत प्यार करीत है, तोका हम अलग होवे नाई चाहित, तोका खोवे नाई चाहित हमार झिनकू क अम्मा रे। हम कुछ नहीं मजबूरी अजबूरी समझ, बहुत समझ लेहन मजबूरी, ठीक है, बहुत मजबूरी समझ लेहन दादा। इतनी हमार मूड फ्रेश रहा है कि चलत है खुशी खुशी जाब, रास्ते में गोलगप्पा ओलगप्पा खा चला जाए, लेकिन कुल मारिस बुढ़िया नाश कर दिस। और जोन बचा कुछ रहा ना, हमार उम्मीद रहा तुमसे ना बनवारी, वो हमार उम्मीद तू आज तूर दिहा तूर। तुहे जाए क है ना तो चली जा, केहू के लिया के लइके, हमार बेटवा ना जाए ससुरारी, ठीक है? हाँ, हम एकदम हमरे बेटवा को बना के धई देहे हैं। आके बुढ़ंचा, तू तो बोलू ना जाने, भगवान तोहरे ऊपर ना बहुत पितकोप चढ़ा बाटे। हाँ, तू ही अगलगौनी हो, घर फुकनो हऊ। हाँ, दुई परानी के बीच में मार के घर फूक ढरबू।